ए बाबू, केतना दिन से तुमसे कहित बा कि एक ठो कूलर लइ दियो, जौन है नींद नाहीं लागत रात भर। आज पैसा दियो, जाई कूलर खरीद लाई तो। ए गोगई, कूलर के ससुर नाव लइ लेबो ना, त 20 लाठी से 19 ना मारब, एका जान लिहो। तनिको भर बक्सब नाई, हमरे जियत जी कूलर फूलर जौन है नाई लागी, समझो? किसान मनई बाटन, कूलर वूलर खरीदे के हमरे पास पैसा नाई है। दिन भर ससुर खटिया कर तूरो, न कुछ करना न धरना, यहर वहर घूमो सबके साथे, ओकरे बाद घर मा चाही कूलर। ए गिरधारी भैया, तू समय के नजाकत के समझ नाहीं पावत बाट्यो, समझो? ऊपरे ऊपर खाली लोटत हो। चुनाव रहा, चुनाव के समय चलत रहा, जनते बाट्यो। और ये जौन है, इनोवा और फॉर्च्यूनर में घूमिन है नेताजी के साथे 3 महीना, तो एसी गाड़ी हुआ था उ, और डिग्गी में बैठत रहे आराम से, और चाट, समोसा, फुल्की, चाउमीन सब कटत रहा, और एसी में बढ़िया लग्जरी जिंदगी जियत रहे 3 महीना से। अब जब घरे आइ गे बाटे, चुनाव खतम होइ गे बा, तो अब भाई एसी में से निकरा है तो आदतिया कहूँ जाई नहीं। और समय के नजाकत के समझो, समझो, बात के गहराई के समझे के तब बात करो। हाँ गिरधारी भैया, यहू चीज के ध्यान दिहो, काहे से खान पियन इनके कुल बदल गया रहा। तो इनके देखो एसी में रहे, गर्मियों खूब लागी, इनके बर्दाश्त न कर पइहैं, अब खानो पीनो नाहीं नीक लागी घर के। तो तनिका इनके देखभाल में थोड़ा चेंजिंग करो, समझो, तबे कुछ एडजस्ट हो पाई। हाँ काका, मने देखत बाटे ओन्हे, एन्हे तनिका समझाइ देतो तोहरे सब। मने तनिको भर समझत नाई हमार बात। और एका नाई जानत है कि नेताजी के साथे एकदम साया बनि के उनके चलेन है हम। बहुत खासम खास आदमी होई नेताजी के। और जहिया नेताजी जीत गए चुनाव, वही दिन पहिला गरबा इन्हीं के ऊपर गिरवाइब। एका ध्यान रखिहैं ये, एका सोच समझ के उ करिहैं, एका इन्हें समझाई दो साफ साफ शब्द में। ए ससुर हे, चुप्पे रहो का बताई दीत बा। ना अब्बे यही लठिया लइके बीसन लाठी, बीसन 22 लाठी मारब यक्के जगही पे। बस दिमकवा तोहार होई ठंड। ससुर खास आदमी हुआ नेताजी के। तोहरे अस जौन है, हजारों जने उनके खास आदमी हैं, सुबेरे संझा तक घूमत हैं साथे उनके, समझो? कमकट ससुर नहीं के, हमरे ऊपर गाज गिरवइहैं ये सरऊ। नाही गिरधारी भैया, कहाँ से बतियात बाटो तू? मने जौन है नेताजी इन्हें बूथ अध्यक्ष बनाए रहे, तो हल्का फुल्का मने इन्हें आँकत बाट्यो। मने फर्जी वोट डरवावत रहे, पुलिसवा वाला वहीं पीट के इन्हें गुड़िया कइ दिहिस है। वही लागे नेताजी के निगाह में आइ गए हैं, इनके पहुँचान बहुत ऊपर तक होई बाय, तुहें भाई नाई पता है। और जस कहत हैं वैसे करो हमरे हिसाब से, हमें तो इहे लागत बा। नाई कहूँ नेताजी जीत गए, तो कहूँ सही ना जौन है गाज गिरवाई दे तोहरे ऊपर। और इतना हम जानित है, नेताजी से जौन ये कहिहैं, वो नेताजी का करे के परी, एका जान लियो। हल्के में बिल्कुल न लिहो भैया, एका हम बताई दीत बा। अरे रहइ देतो चिरौजी बाबू, काहे का सारे पानी पे चढ़ावत बाट्यो तू? मने जौन है, जब से चुनाव खतम भा है, तब से रोज सार 2 किलो गोहूँ लइके जात है, और वहीं बभनान बाजारी में बेचत है, और टिकिया फुल्की समोसा खाए के आवत है। अब मने बताओ, घर दुआर दइ दी? कौनो तनख्वाह तो आवत नाई बा सरकारी हमरे लगे, काउ कइ दी बताओ? जतना हमरे औकतिया बा उतना करित बा। अब ये ससुर बेचत खात बाटे। अब बताओ जौन है, किसान मनई बाटे ना, बात से इनकर नया नौटंकी शुरू भा है कि हमरे निदिये नाई लागी बिना कूलर के। तो किसान मनई हम बाटेन भैया, कहाँ से हम करब एका? तो जियत जी हमरे ई सब नाई होइ पाई। एका साफ बात कान खोल के सुन लिहे, बस जौन मर्जी तौन हुए बाद में। गिरधारी, तो तू साफ साफ गलत बात करत बाट्यो भाई। मने गोगई पढ़े लिखे तो बिल्कुल एक अक्षर नाई है, करिया अक्षर भैंस बराबर है, एका जनते बाट्यो। तो कम से कम नेताजी के सथवा रहत बाटे, तो रहइ दियो, 4-6 साल छोड़ दियो, दलाली, मक्कारी, चोरी चमारी कुल सीख लिए दियो। संगतिया में रहत रहत संगत के बहुत असर होत है। धीरे धीरे नेतागिरी आई जाई इनहू के, तब भविष्य में बढ़िया नेता बन जइहैं, समझो, और भविष्य होइ जाई उज्जवल। तो हमार तो कहब यह है कि 4-6 साल के लिए इन्हें छोड़ दियो नेताजी के साथे। हाँ काका, उहै तो हम कहा चाहित बाय। मने बूढ़ बंग मनई इन्हें बकलोल के के समझावे, बताओ। हम कहित बाय कि जौन है नेताजी के सथवा रहत रहत उनके गुण आइ ग बाय हमरे अंदर मा, सिखित बाय। जैसे जनता के देखो गोड़े भहराए परो, और 5 साल घूम के ताको ना। ई सब गुण हमरे अंदर आइ ग बा, धीरे धीरे नेता होइ जाब काका, समझो, गउँवा के नाव रोशन कइ देब। लेकिन ये ई बतिया समझते नाहीं हैं, सठियाइ ग बाटे। अब का करी बताओ, हमार भविष्य चौपट करे में लपटियान बाटे ये। यह 4-6 महीना और चल दी, कुल सीख जाब हम कायदे से नेतागिरी। ओकरे बाद अगले चुनाव में पर्चा दाखिला गम से दाखिल करब और चुनाव फट से जीत लेब। लेकिन इन्हें के समझावे बताओ? ए गोगई ससुर, एक चीज का कान खोल के सुन लियो, ई सब जौन तोहरे दिमाग में चलत बाय ना, नेता बने का, चुनाव लड़े के, एका जाओ कमाओ धमाओ कहूँ पहिले, पैसा कौड़ी बटोरो, चुनाव लड़ो, चाहे जौन है हाथी घोड़ा खरीद लो, समझो? और हमरे जीते जी ई सोचो तो तुहाँ खेत बेच के हम चुनाव लड़ाई, तो ई संभव नाई बा। एका जान लिहो, कान खोल के एका कुछ सुन लियो, गठियाई लो बात। और ये पेलई भैया, तनिका तुहूँ समझाई देते हो कि काव ना हो, जात सार कुछ कमात धमात, काहे चौपट करावे में लपटियान हो भैया। मने पेलई भैया, कौनो हमसे दुश्मनी हुए, यह जन्म का या कौनो और जन्म का, तो साफे कहि दियो मुँहा पहिया कि भैया तुहाँ चौपट करे में लपटियान हन। काव चाहत हो, लहसुन गाड़े के भुईं न बचे हमरे? मने एका सारे के समझौते हो तोहरे सब कि जात कुछ कमात धमात कहूँ। हम बुजुर्ग मनई केतना दिन तक जौन है खेती बारी करब बताओ? नाहीं, बात तो गिरधारी भैया सही कहत बाटे। ए गोगई भैया, एक काम करो, तू जाओ पहिले कमाए धमाए लियो, 2-4 लाख रुपया कमाए के, कम से कम पर्चवा दाखिलवा भरे के तो पैसवा बटोर लियो, तब ओकरे बाद आओ, तब नेता वेता बने के ख्वाब देखो, समझो? ठीक बा काका, जब कहत बाटो तोहरे सब, जाइत बा पहिले कमाई धमाई ली, तबे आके नेता बनब, नेता बनब जरूर। अब हमरे दिमाग में चढ़िए बा ई बात, कमाए का आई तब पर्चा दाखिला करब।